घूमत रहलिउ अल्ली गल्ली, दुलहिन बनि के अइलिउ रे परछिली, अब दुलहिन बड़ी सुन्नर ही परछिली, अब दुलहिन। अब ई भौजी कल्हियाँ गाय के नाई पेटवा भरा ई गनवा। हे दादा, दोनों जने आइ के ठाढ़ हो, अबहिनिया देखन कब आयो? अरे कब आयो का? आइ के चुप्पे से सुने लागन खड़ा होइके तोहार गाना। अने ई गनवा गाय के कल्हियाँ नाई पेट भरा रहा, सढ़िया नाल का मारी कचवाई दिहु। पूरे गांव जवार मोहल्ला है भौजी, तोहरे लोग का गाना ई बहुत पसंद करत है सब। अरे भैया, जवन मेर बिगड़िया सढ़िया नाल हमरे लोग के ऊपर बादी मा। अरे तो सढ़िया नाल के मेहरारू रहली, नाई कुछ बोलिस। हम तो जानी तो बहुत दूसर कौनो दुलहिन अगर होती तो घूंघट जाए भाड़ मा उठा के पटक पटक देत तोहरे लोग का वहीं। कौनो इतना बेकार तो नाई गावा गए। सढ़िया नाल कहीं इज्जत उतार लियो। अरे लोग देख्यो का बिडौआ? हाँ, चार चार पाँच पाँच दाई वो वीडियो देखन। पहिले सढ़िया नलवा सार बहुत खुश भय, कहिस गाओ गाओ भौजी लोग, हमार शौक पूरा भय। मेहरारू लाइन सोचत रहन कि कब मेहरारू लाई भौजी लोग से गाना गवाई। शुरू मा सार बहुत खुश रहा, और बदिया मा जब ओकर इतना हँसी लाग दिया कहे। अच्छा झिनकू के बप्पा, पूरे गाँव मा दुलहिन आवत गाय के उतारे लायक है गाना ना? तो मार डारी जाबू मोटका, कौनो दुलहिन के पाले परबू ना, पकड़ के चाकू भोंक दी धरे रही पर्स मा। ये भौजी सड्डे नाल के बियाहे में गाय दिहू तो गाय दिहू, और कहूँ गावे के कोशिश ना करे, पाँचों अंगुरी बराबर नाई होत, हर दुलहिन अक्का मेर नाई होती। अरे हम तो हरिया जाते ना ही दादा कि सड्डे नाल मिली है तो बोले लगे हैं। देखियो निरहू भैया, तोहरे भौजी सोचत ही हम बहुत बढ़िया गाय रहन, अब डेरानी है नहू। नाही भैया, बदिया मा सोचन दादा ये रिसियाने यह गाना से, तो हम तो मारे डर के सही समनवा नाई होत है। हाँ तो मोटकी, अब केहू बियाहे में ऐसन गाना ना गाए कि मुँह लुका बैठी रहो, मारे डर के निकर ना गाँव से बहरे। भला भैया, इतना सहदवा लायन, जाते और काट लौते झिनकू बप्पा, इतने में का होई? चला जाई। ये मोटकी तनी मुड़वा कम हिलाओ, पूरे दहिया भरन तोर खाली जूड़ा है, टूट जाई मुड़वा। जाओ निरहू भैया। ये इतना कैसे टिल्ल होई गई हो, पूरा जुड़ो भरवा पीछे में है तोरे। अच्छा भला भाई, बहुत खतरनाक मनई हो। मने कवन किरिया खा कही सुखे भैया, जब से ये जूड़ा कर रही हमार, तब से हमार बार झरे लाग। हो देखो हो बाबू, अब सुनो। हमें तो लागत है भौजी तोहरे बरवा में नजर लाग गा है। अरे सुखे भैया, वहू लायक या नाई है, कहे रहन कि जातो कहूँ नजरिए झरा लो तो इतना झरत है। अरे मोटकी, पेट झरे तो दवाई खा लो, बार झरे तो का करो? नरक करे पेट झरत रहा, जानत रहन बरो झरे लाग। तू काहे मने बार नाई झरत का? जौन टूट टूट गिरत है का झरबवे कह जात है। हाँ, तो अगर मनई का पेट झरे तो मनई परेशान रहत है, लेकिन जब बार झरत है तो इतना नाई को परेशान रहत, कोनो तोहरे भर नाई एठू झरत है, सबका झरत है। और सुनो, हम यहाँ नाते तोहरे लगे आए बाटी कि हमहू सुखवा जाए था गढ़ा मा मछरी मारे। और देखे मोटकी, फोन वन ना लगाए, कचवाए ना, बताई दिया था, यही नाते चला ही पहले मैं बतावे। इतना भौजी के डराल मत दे तू। हाँ हो सार, जान पर तू ना अपने मेहरारू डराते हो नहीं। चार जने में खड़ा रहत हो बाहरे, और जैसे तनी बेर फोन बजा, तैसे भगत हो चुप्पे से। काहे ना भागे, कौनो तोहरे घर था का कि काट काट दिया फोन? अरे मोटकी है तो जनते नाई, ई बहुत चुप्पा महीन है सार। चार ठो दोस्तन में खड़ा रहत हो, मेहरारू फोन आई, जैसे बाजी तैसे भगी कि कहूँ भेद ना खुल जा कि सब जान जा कि मेहरारू फोन आए, मारे डर के भाग गए। सार हमरे का शेर थोरो ना है कि खड़ा होइके दोस्तन के बीचे में उतार फोन काट दिला खुलेआम समनवे सबके। उ कवन मरद जौन मेहरारू के फोन आवे, फोन काट दे हो? हाँ तो मोटकी, भरे समाज में तोर फोन नाई उठावे लायक है। इतने जोरे जोरे ते लड़े लागल है जोरते नॉन स्टॉप कि केतनो फोनवा के बटनिया दबाई के धीम करब तब्बो सारे कुल दोस्तवे सुन लेना। खूब हम जानी थे कि कोनो नीक बात करे कत्ती थोरो ना तू फोन करे हो, बोलैबे करबू, "आओ हो, हई काम है, हऊ काम है, कहाँ घूमत हवा, आओ खाई लियाओ।" यही नाते हम उठाइत ना हाली फोन। देखियो सुखे भैया, अरे इनका आदत ना सिखियो। का वन्हा सार का सिखावत ही, वो सबसे होशियार है। देखत हू भौजी, काव हम होशियार हई। फोन आवे लागत है मेहरारू के तो जान जाई तो कोनो काम है तब बोलावत ही। अब जब घर में ना आई और कोनो परिवार है, हम ही ले आए तो ना जाई। हाँ, इनके घत करो भैया, उहे सोचत है और का। अच्छा मोटकी, अब जाइत बाटी और फोनवा घर ही धई जात है, इहो बताई दीत है तुहाँ। निरहू भैया, फोनवे से डर लागत है। सार, तू मजा तनी कम लिया, हंसत हो खड़ा होइके। हमरे फोन से डर नाई लागत है। हमरे ई डर लागत है कि मोटकी भंड कई दी और जैसे 2 घंटा 3 घंटा में जो एक दुई मछरी पइबो करब इतना मेहनत करे के बाद, तो तुरंते कही कितना देर मारत हो, पूरा गढ़वा मार लइबो। घरे बोलावे लागी जोरते। और मोटकी जात है, मसाला वसाला के इंतजाम बढ़िया करे रहे, संजग बनावे खाए। वो देखा, हम कुछ नहीं मसाला वसाला के इंतजाम कर पहले से। ऐसे ये सुखे भैया एक दाई हमसे कही नी कि ये मोटकी जाइत है मछरी मारे और मसाला वसाला के इंतजाम करे रहे, संजग मछरी बनी। अब भैया हमार मसाला कुल पीसे दादा, प्याज व्याज ढेर कुल काटे गोरी था, तो अभी तीन ठो खाली लइका आए, कहा था एका पानी में धई दे, जियाई दे, बिहान और मार लाइब तब बनी। हम कहेन मने दादा उतना तीत का मसालावा जौन ढेर कुल पीसे न कटोरा वा का, का करी अब हम? जहलिक मछरी नाई मार के लई अइबो, देख नाई लेब आँखी से कतना लाहब कतना नाई, तोहलिक हम मसाला वसाला पहिले नाई पीसब। सही कहा थी भौजी। अरे करिया सारे सुखवा हंसे के सिवाय और नाई तोरे कुछ हाथ, मजा ले ले दुई परानी के झगड़ा पे। मने ई बताओ कि कितना मेहनत लागला मछरी मारे में रे, ये सोचे ली मोटकऊ कि जैसे कहे तैसे लई आवे मार के 10 किलो। अरे अल्लाह खहुए, कहियो ढेर पा जाइत है और कहियो दिन भर मारा करो तो खाली तीन ठो मिलेली। ए, सलीम भैया के गड़हवा मा मछरी जियाए हैं। हाँ तो सतिये दिहैं। काहे? जब व्यवहार राखो तो दिहैं ना, व्यवहार नाहीं राखे हो तो कहाँ से मिले? हो दिया करे सुखवा, घोड़ा घास से दोस्ती कैली तो खाई का? मछली पाले हैं बेचे करती तो हम व्यवहार बनाइ ली कि जाने हम्मा वैसे दियल करा उठा उठा। ई मोटकी का देखो। अच्छा दादा, तू मछरी मारे आधा टाइमिया तू यहीं बिता दियो तो का जाबो? बस संझा से फिर भैंस वैंस भिड़ाब जून होइ जाई। हाँ तो मोटकी यही नाते कही थे फोन वन धई जाइत बाटी, लगायो गायो ना। सोचा था फोनवे मढ़ी हुए तो का लाओ मढ़िया घर ही धई जाई। हाँ तो बात सही है, फोन तो मढ़ी होबे करे। जैसे घर छोड़ो तैसे पीछे मेहरारू के फोन आवे लागत है। जा दादा, हम तोहरे लगे अगर फोन कइ देब तो कहो, हम करबे नहीं करब। चलो हो, चलो निरहू भैया, देर ना करो, हमहू संझा घरे रहा के रहा था बाऊ, वो कहा नहीं कि संझा कहूँ ना टहरा करो, घरे रहा करो। आ सार जिंदगी भर डेराबो मेहरारू। हाँ, नीक काम करे तो यह कहबो कि मेहरारू डेरात है। अरे घट करे नहीं। हे मोटकी, हऊ गनवा कैसे गाए रहे एक दाईं जब मछरिया बनाते, गाय दे एक ठो, अरे मोटकी गाय दे। कवन गाना हो? अरे मर्दे, मछरी बनावे के ठो बहुत बढ़िया गाना जाने ली, गाय दे हो, सुनाई दे अपने देवरा। गाय दो भौजी, सही एक टुक सुनाई दो हमहू का, कौन गाना रहा? सुखे भैया कहा था तो सुनाई दी था, नहीं तो तू कहते तो नहीं सुनाई था आज। हाँ मटको, हम ही तो तार दुश्मन होई। सुनाई दो, सुनाई दो भौजी एक टुक। हे जरत कराही तेला डाला रजऊ, हे आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। हे होत सांझ घूमे कहाँ जाला रजऊ, हे आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। अरे तो मोटकी जाए दे, पहले मार के लाई तब बनाए। बहुत बढ़िया गायू भौजी। ऐसा तो भैया गाय रहन बढ़िया, जौन सड्डे नाल कहत हन, नाई निक लाग बड़ा है। वह वाली हाल है बानर का जाने आदि का स्वाद। अच्छा ठीक है, गायक कलाकार हो जाबू तू, बस अब जाए दियो। जाते हो नहीं कहा तू बान्हे आई। चलो हो सुखे। चलो बाऊ चलो। जल्दी आया। अरे मोटकी अभी घर से बाहर नाई निकलन जुरता जल्दी आया, यही नाते फोनवा धई जाई था और नाई कोनो बात है। देखिया, मुसियर को फोन धई गई।